साला इतना हम अपने धाने में खर्चा करेन, बीसन हजार रुपया, टीबी होइ गया है के धनवे का, कोनो कोनो सारा मादर मारे है, पोलियो होइ गया है। एके देखी, एके देखा था मोट मोट जैसे चरी क लट्ठा होइ गया है, न 1 रुपया खर्चा करी न कुछ। चली अगवो देख ली, सही है कि सब पोलियो न मार गा है सब धाने का, बिहान होइ गा है। देखा था, का करी, एके तो सारे के देखा, यहू ओरिया जौन है एकदम लट्ठा बांधे है जैसे चरी के, कि हमरे के तो देखा था पोलियो न होइ गा है। का हो, हमरे धनवा लगा का करता है? ए, देखत ही ता धनवा एकदम गझिन लट्ठा भा बाटे, और हमरे के सारे कहीं देखत हा लकवा मार गा है। लगाया नजर तू, क्या हमारे धान के दस कर रहे हो तू? अरे चुप रहत्या। एमा डॉक्टर बोला हर महीना चेक करवाई के, अब डॉक्टर आवत है चेक करिहैं। डॉक्टर बुलाई के? और का है, तो पैसा खर्चा के धान लगवाओ तो मजाक थोड़ी के तोरी ना, अब डॉक्टर आवत है का चेक करिहैं। अरे बीसन हजार तो दोनहा का हम खर्चा करेन, और तू बतावत हा डॉक्टर बुलवा चेक करवावत हा। और का, अब डॉक्टर आवत है देखा, या डॉक्टर आए के जौन है देखा। यार साहब, धनवा नंबर 1 के तैयार हो, तो अगली बार जौन कहे रहे, ओका करे रहे हो? हाँ डॉक्टर साहब, कहे रहे। हाँ, ये के हैं? ये पटीदार हैं, धान के डटकेरो करता है। ओ धनवा पीछे का करे तू पड़ गया है इनके? इतना डॉक्टर साहब, खड़ा हुआ हमसे बात करा, सामने बात करा, तू पीछे हटा, अब बतावा। डॉक्टर साहब, पहले नमस्कार। नमस्कार। इतना खर्चा करेन एमन बीसन हजार रुपया, कोनो कोनो बाली पोलियो मार गा है, कोनो कोनो जैसे जना पड़ता लकवा मार देता है। का करी देखत हा, अब कम से कम जो ना कौनो एस खाद ना हो जौन एमन न चाप के हम डरवा देहेन। कहाँ लावत रहे खदिया? जगह जगह दुकानिन से बढ़िया बढ़िया एकदम दवाई केमिकल डलवा देत रहेन सब। तुहे ना है जौन आज के समय में सब बीमार पड़ा था, मरीज बन जाता, यही केमिकल दवाई। तू कौन खाद डाले रहे? हम तो भैया घरे गोबर वाला वो खाद डाले रहे, घोल लगाए रहे। देखा, और तू का करता? दवाई ये सब डाल के पैदा करता, तो धान के थोड़े पोलियो टीबी ना होए, तो का एक बढ़िया उच्च तरीका से तैयार होए? टीबी पोलियो होबे कर देखता ई धान और ई धान। बगलिन देख के सीख ले, एक आध ट्राली लाख खाद गिरवा दे होते खरीद के। बहुत गरीब आदमी की यहाँ खेत बाड़ी नाना बेचा तहाँ पर रखे यहाँ। 1000 रुपया बोरी खाद लाख डलवावा था, 1000 रुपया एक ट्राली खाद लाख डलवा दा, मार बढ़िया देसी खाद पैदा हो, जहरो ना बने। ये बतावा, बोला। आदमी जितना पहले रोटी और बजड़ी की रोटी, भुट्टा, दाना चबैना से ताकत बनत रही, चना चबाए, उतना आज के चाउमीन चाटे से बनत है? बनत है कि ना बनत? नहीं डॉक्टर। तो एका एका जान लिया, ई आटा एक है। और इनके आए अब की बार तो का जौन बताए, एकदम धान सान नंबर 1 के आए, हम देख लें, देखिन के ऊपर से बता देते हैं। अब तू जाए में फिर से वही जौन बताए रहे ना, वही एक बोरी ला के फिर से डाल दे। हाँ, बढ़िया राखी मिलाई के जा। हाँ, ठीक है। देसी जुगाड़ करा तू, एक अंग्रेजी कौनो काम करे ना, एमन खेते में अपने। ठीक है। ठीक। जाते ही तोहार धान एक इलाज कराओ, एक देखवाओ तो एकरे बारे में बता पाए आदमी। 2 मिनट रुक जा, हमरो खेतवा की इलाजवा देख लेता। तो 2000 रुपया लागे। हाँ डॉक्टर साहब, हम देब आपका 2000। देख लें 2 मिनट। ठीक है, देख लेते हैं। हाँ, देख लें। हाँ भाई, सूंघा था डॉक्टर साहब। डॉक्टर हम एक तू? डॉक्टर तो आपे हैं। तो फालतू बात ना करा, चेक करत समय हमका डिस्टर्ब ना करा करा। हमला ऑपरेशन करता ही एक है। अरे राम, ठीक है डॉक्टर साहब, गलती होइ गई। मटिया चटवा का डॉक्टर? लजो न करब अबे, 2 मिनट दिमाग खराब करबा तो मटिया चाट के ओके बतउबे कि चूम के बतउबे ओके बीमारी? सुना। हाँ। याद पकड़ ले, तोरे हियाँ माटी ओमेन जौन अंग्रेजी दवाई दर मत डाले हा, वो एक प्रॉब्लम होइ गया है। एमन तोका लाए के देसी खाद आधी टाली छिटवा दे आबो, ठीक है? नाही अब एमन न डलवाओ, तो एमन कौनो दवाई न डलवाए, खाली पानी भरवाया। ठीक है डॉक्टर साहब। ठीक है, ठीक है, चली। बहुत अरे, रुक जा डॉक्टर साहब, आपन तो इलाजवा हम कइन लेबे। हाँ। ठीक है? हाँ। ऐसा कौनो बतौता दवाई एका बीमार के दी, एके धनवा का। तो यार, तू एकदम हरामी किस्म का आदमी यहाँ। आपन भला करबा, दूसरे के अनभल कइ देबा। अरे, तू का देतो तो ये अनभल करे के ताई 10,000। का मतलब है 10,000 के ताई? हम तोका बता दी ऐसा चीज, तू एकरे खेत में डाल दा, एके सर्वनाश होइ जाए। हाँ, हाँ डॉक्टर। बैगन। वही खाद है, लेकिन तबो ओके ना पड़ा है कि कल का पैदा होए त खइहैं सब। ऐसन तोरन खान जलनखोर आदमी यहाँ जौन सबका खराबी होता है।